अरे बाप रे बाप, दो दिन हमार बिटिया है, मार आफत तक दिखाई देता है। ये जब से आए एकदम चेहरा धूमिल भा जात बाटे। मोबाइल चलावत हो गोबरा के पाथी हो। का रानी, चार दिन आए ना आए, तू हरदम देख हमें जर बुतात हऊ। हम अपने घरे अपने बूढ़ा से गोबर पथवाई थे, खाना हमार ननद बनवत है, तू आई हो हुकुम चलावे। बूढ़ा चार दिन बिना आए, हमहीं देखे बा कुल, चल के पाथा जानू। तोहर का विचार, हम चली जाए? जा चाहे रहा, हम्मे कौनो फर्क पड़त ना, जब तक रहबू तब तक से करे कोई भैया, हम तो ना जानी। अच्छा, हाँ। और तू केथा बिना आई हो? तू हम का तो करबू? करते रहे इतना दिन से। इतना दिन से करत रहू, हमें मनौती माने रहू, वही गोबर पथवाई बेन से। पथते रहे, भैंसिया कोयरवा ज्यादा खाई ले रही, तो हम कहे, "अइहे दीदी पथिए।" अच्छा। लेकिन दीदी तो ऐसा लाग बाटी। हाँ, और तुहूँ खाई लिया, तू थोड़ मोटाई गयो, तू हमरे आए पाथे हो तू। का करी, उही बिटिया माई भेजत रहन बताए त, हम भेजबे ना करते हैं कुछ। अच्छा, हे केकर गढ़ाए बाटू ना भेजते हैं त? हे ई कुल के बनवाए बा, तोहार बाबू? गोल्डन के बा, उहे बाबू तेन का पहिने है जानू, जब फोन लगाई थे, हाँ, कहाँ मार्केट से रखा हो? अरे, हमार जान आवत है, वो तो बतियात हैं दूसरे से। अच्छा, बहुत बोले जात हो हमरे भैया तू, कमई बोला, नाहीं तो बन ही जनतू नाहीं। का कइ लेबू? हम तब कहत हई। तू झाड़ ले तोहार रोबाब। तू करे हो भैया से? करे हम हई, हम तो बोलबे करब, हमें ना देखत हन। हाँ, ना देखत हन, के देखत बा गउँवा के? ना, ओ मम्मी देखो जो नहीं लुगा पहिने मिल गया बा। अच्छा। ढेर बोलू जिन। चार दिन से आई है, इनका चूल्हे बारब बंद हो, मूड़े पिराए ले आग बा। जा ना खाओ। भगवान तोहार अखिए फोड़ देते। फुट गया तोहार, फुट गया। बनाए, खियाए, मांजे, धोए, नहाए, का या बहन बैठ मोबाइल चलात है, थरिया ले इतना भात लेके खाई ली। जितना खियावत ना है, उतना कहीं नहीं आवत हो जानो। का अब ना खाई बैठ के मोबाइल ऐसे ऐसे चलावत हऊ, का सेल्फी का कही जात है, खींचत हऊ ऐसे ऐसे। काहे ना सेल्फी खींची, खींचे ले आए बाटी तोहर के टिटही टांगे से क्या? टिटही आई लेकिन निक लागत है, देख ला हमारी नाई बाटू। बड़ी निक लागत हो छक्का यस की। अरे तू ही लागत हो, जे देखी त तू ही कही दे, हमें क्यों कही देखावे? अच्छा, सब मम्मी की तारीफ करत, मम्मी अरे दादी बड़ी नीक पतोह पाए बाटू। तोहरा के तनी करे जानी है। सबेरे सबेरे उठिए, पहले भात चुरे, चटनी पीस के मरिहे, ताजा ताजा भात पाए। देखे तो वाली। अब आई हमें एक थरिये भात निहारे। इतनी आलस आलसी रहू, चटनिया ना पीसू, नमक भात खात रहू, पराती नहीं खात रहू, थरिया ना धोऊ, देखे तो। तो हाँ, देखे गिलासा ना माजू, बाल्टी में पानी पियत रहू। देखे रहू। देखत रहबे के है। देखे रहू। भदेली, भदेली दूध पता न कहाँ जात बा, मास ना चढ़त है। का करी, तोहरे माजे के मारी रखे रह, तू मजबे ना करो, तो हमका बाल्टिया में पी ले, लागा पिया। का बताए भैया को हम करत है, और अब है तोहे निहुराई में दुई भूसा लगाए, पे, पे चिल्ला भक्तू। आई, हमार मम्मिया को हम करत हई। न कौनो कोने के रहू ना, खाली फुलिए हो वैसे। अच्छा? हाँ। बहुत बोले जात हो नागिनियस। हम नागिनियस बोलत हई? देखा हो देखो नागिन पीछा हो। चढ़ाए ने। देखा हो नागिन हो, नागिन है, डसता ही हो। अच्छा, ई बता, तू हमसे लड़बू, गोबरा चल के पथबू? गोबरा ना पाथा, गोबरा हम पाथ दे का करे? आई तो हर गोबर अरे पाथ है। हे, दुइ दिन हमार बिटिया ते हरदम शरारत ठाने है। का करी मम्मी, सुबेरे उठ के थरिया भात खाई ली ना, गोबर ना पाथिन, बतावा, हम बनाए खिया, माजे धोए, नहाए, हम खलियाई गए, एन खाई के मोबाइल चलावत हैं। तो नैहरे आज चार दिन आराम ही कराई जा। अरे मम्मी, हम ना कुछ करत, खाली गोबर पाथे, काम कर दीदी, चलो गोबर पाथ दा। ये जाता ही ना है। जाता ही ना एनाहु है। भगाए नैहरे हम जाता कहीं, इनकर मन बहुत बढ़ा जात बा। कहत है निकुल दूसर के बनवाए दे, तोहार भाई और केहू बन जात बोलू है। जी, हम कहे गोल्डन के लेके आ रहे, ठीक बा? गोल्डन के लेके आए हैं, गोल्डन कितना ही लागत बा। ऐसे ऐसे कहा है भैया किनारा लगावत है। हाँ, तब कहत है। तोरे मम्मी तोरे सामने हम फोन लगा रहे, बिजी आवत हम रहे गोबर ना। ना पाथे ना, जा, जा पाथा, वही दून जनी। मार तो वैसे घेंगलाई जाऊ, जानू ना, ना, चल पाथू। तनिया था खींचा ना, निकल जाबो। अरे हे, हथवा गोड़वा टूट गया, बेटवा हमार देश परदेश बा, के दवैया करे? माई रे, अरे मम्मी। के दवैया करे? हाँ, बहुत मानत हऊ। आए है दो दिन के गोबर धरे हैं बिना जीव के पतोय बा, दो दिन आऊ तनकी भले भले रहतू, अपने घरे जातू गत से। तू चली जा जी, हमरे घरे। 5 साल भर हमार बियाह भा, जब से आए हैं कुल खाइन नावत है, एको घर दुआर ना देखात, जितना ईंटे छुपा रहा बाबू छुपवा रहे, उतना ईंटे परा बा, अलस्तर पलस्तर ना एको होई चाहत बाटे। अरे मम्मी, लाभ हो बहुत तेज से। कुल नगिनिया खाई चुकई ना हो, तू तोपन ना आवत हो। अकेले ब्याह, अकेले ब्याह, अकेले ब्याह तंगार दर रे। जा। जब से आउ हल्ला झगड़ा के है, रान परोसी का कहीं? अरे मम्मी, बड़ी तेज लाग हो, खींच दिन। जा देख। जा हरदी धरा, अब तो खींच दू ना। अरे, टूट जात ठीक। जा हरदी धरा। इनका टूट जात नहीं जरा। अच्छा भाई, ढिंगला जब जान बोलू जिन ढेर, समझू? तोहरी में आने फिरिंगी भरे में आए, आने आए उड़ जा भाई। बने है। हाँ? अब हम मार मार अच्छो अच्छो करत हऊ, तब ना मार चढ़ल पतर पुक्का के। सुबह ऐसा नहीं है, वो ससुरवा करत हो, बुखार बैठा तो तब भाई भाई हो। तोहरी न्याय ने पुजावत होइत ना, एक एक साल ना परी रही जानो। हाँ, जब आता है हो। चार दिन का आई है, देखी ना सका। अरे मम्मी उठा। आ कच्चा कुल एकदम फ्यूज भजात बाटे, जैसे लागत बाटे हरदम चरचरात है, बर्राइन है, बरबरात है। ठेका लगभग क्या हुई? हाँ, एक साल पाए है, देख जर जात बाटे। हो आन पहुँचा ज्ञान, एक दिन ठेकान ना लग, परसोइया गए रहू, जात है भौजी। यही चाल पे, यही चाल पे भैया तो है ना पूछत हन, तब ज्ञान 3 साल से ना आवत है। हमार चाल बड़ा नीक बतावे, अपने ससुरे में तू अपने ससुरे रही देखावा। अपने ससुरे है तबे हमार वो लेके आए हन बैग टांग के आराम से साइकिल से। अरे, देखा। कितने मजे से आए हैं। एक साइकिल ना ले पाए आज तक, हुआ जौन दे रहे हैं ना मम्मी, उहे लगे। हे देखा, उनके शौक बा ससुरारी साइकिल चलावे जानो। अरे, इज्जत जिन बचावा, सीधा कह दे उनके औकात ही ना है लेवे के। तोहार भाई बाप तो एकदम एक ही कोहड़ा बेचत है, एक ही नेनुआ बेचत, कौनो कुछ दे ही नहीं पावत है। तबो देखा कैसे है, क्यों कह दे हमार भाई बाप कोहड़ा नेनुआ बेचत है। अरे ये हमरे माई बाबू एस बा पहिन ला, पहिन तू न पता ही लागे, ने ने रोइबे कर। तोरे उनके ना जीजक नहीं ना, हमार भैया ना उतन साइकिल लेके जौने जहाँ मर्जी तहाँ नहीं ढकेल दे, जियरो ना बा लागत उनके। तोहरे खुदे बा। लेके। तोहरे खुदे बा, लेकिन जियरा ना भले, लेकिन हमने एकदम परिक में सजाए बैठाए रहत है। एकदम फुहरा है उस रानी मोरी, एक थरिया खाली मोबाइल चलावत ना, उ ना आए बा तक जा। मोबाइल न चलाए कैसे डटवा खत्म हो, तोहरे पैसे ही जरा होए, होबन करे रिचार्ज तू जानत हऊ? तबे क्या, तबे ना चलाऊ तू। देखा YouTube चलाते या देखा, देख ला। जानू? ए, झगड़ा खत्म करबू? हमें YouTube चला ए, जाए के दाना पानी करबू? देखावा गुड्डू यूपी 62 कॉमेडी देखावा, तब जानी तोहरे में YouTube चला। ओ लहू का बस देखा, ये गुड्डू वाला हौ, और यही के कर हौ, ई हौ, उनकर आर्या से का है ना, आर्या जौनपुरिया ऑफिशियल, गुड्डू यूपी 62 देख ला। मुँह बनाए बाटू। तोहरा झूठ बोलत ही। हमार मुँह ना बना, देखा केतना नीक लागत है, देखा गोर कही, देखा। चटनी एस मुँह ले आओ, बहुत बोलत हौ थपुआ एस। तो हाँ, आपन देखा, हमार थपुआ। अच्छा, जा, माई ने गोबर ओबर पाथी ना। ना पाथब। अबे हमें टाइम से चाय और पानी चाहे। पाथबू ना तू गोबर? आही तो हर गोबर पाथे, जाना रहो भाई, मारा ना सही हो जाओ। अरे, वाह, वाह, ये करिए, मार जनवा बा। अरे, अरे, माई बचाओ रे, माई बचाओ रे। अरे, अरे बाप रे बाप, दो दिन हमार बिटिया है, मारा तो तक भाई देखा। अरे माई, अरे माई, तो बिछियन की नाई डस लेत रे, मार आफत तक भाई दे, आई ना होकर हाथ गोड़ तोड़ ना, कैसे जाए अपने घर? No, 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 no. अरे जा, अरे, अरे जा, अरे जा, अरे बापा, बापा। काहे रे? तोहने रहे न देबा काहे? अब अरे हमें भगाई, आज एकर भाई के लगे फोन लगा थे, आ लिया जाए। हेलो? कजरी, आओ अपने बहनी के लिया जा, हमें रहे नहीं देत बा। हम आऊ लगावत है, जाना है, छोड़ के एक महीना बिना रुकी रहा। जब तक हमार बाप रहे ना, तब तक हम ऐसे ही हफ्ता का लेबू। हे ही नहीं भौरा गाड़ा कहाँ बिजी बा हो? हे देखा, ऐसा ही मनई बढ़ा बा। अरे मोरी माई। हे निहार, देखा बिजी बा, बिजी। केतना बिजी मन भाई ना कर। कहो, आए रहू छड़ा बड़ी तारीफ बतियान रहू। अरे बहिनी, तू आराम से नहाए खाए ला। बहिनी हमारा अभी गोबर पाथिए, ये थरिया खाई बैठी है। का करीन है? बोला, हट के चली जाओ यहाँ जा। करे माई कहन मारती है, दोनों मिली मिल के मार जाए। ओकरे वाली से बोला तो देख ले, जब दोनों एक माई बिटिया मिल के हमारी माई ने आवा, ई बिना हमार बाबू बियाह कई भेजे रहे ना। नौकरन नहीं खटावा। का दे रहन तोहर बाबू? कुछ दे रहन? का दे रहन? हाँ, जब साई चोरा चोरा बड़की बाइकिया तो भर के लई जाऊ। जब साई हो कुल खाइन तो ना आवत हो छोला समोसा आड़े आड़े, रान परोसी से मंगाए मंगाए। ईटे के लिया दे रहा, के लिया दे रहा? अरे जौन दीदी बहनी पटाए बाटू, और का लिया दे? चला तू चट्ट पटाऊ तब लागत तोहरे वाले बिजी आवत बा। अब बूढ़ा पता ही नहीं पड़ते, कुल चाउर आड़े आड़े बेच नहीं आवत बा, ई छोला समोसा खात है, हम आइन है पता नहीं चलत। बूढ़ा बोलू जी ताला मार के रखे हैं जानू, कहो ताला मार के रखे हो ना मम्मी? वो तो भुला जात है चाबी तोहर। चल बहिनी, चल। कतौ बाटी शिकायत पाट कइ दिहिन। ऐसन ऐसन पतोह अपने ऐसी तैसी हो जाए। हम ही कुल करत रहे, आज भुला जाऊ। कहा तो तुम्हारी छूचा ना स्प्रिंग है। नहीं, जाए दे, जाए दे, जाए दे।